अरे बूढ़ा, का बा, हमार ले लो जात क्या? आज 10 दिन से रिचार्ज चुका बाटे, ई नाहीं कि भराई देई। तोहरे शरम नाहीं लागत? गांव देश तोहका देख के थूकिहैं। मोबाइल हमका दे। थुकिही का, आज के जमाना है, बुढ़िया बुढ़वा सब देखत हैं। तई के एहमा देख, अच्छा लागत है? के हम? तई फोटो खींच अपन। देखा खींचत है, अच्छी नाहीं है? अरे एकदम एक कौड़ी क्या, भाई हम आपन खींच दी, फेल गया तू। तू खींच लेबा, अब तोहरा देख के त कुकुरो बिलार डेराइ जाई। ले ले, आज का दिन परी बाटे, एक रिचार्ज नाहीं करा दे, हिन देखत देखत ऐसे हम देखत रहे, समय पास होत रहन है। एका दे दे अपने लड़कवा का। ना, लड़का उड़का केहू ना देबे, छुए जिन मोबाइल हमार। एमा रिचार्ज है, हम नेट द्वारा बंद कराए ही लड़कवा से। रिचार्ज कराए त मन नाहीं लागत, ओलरी बैठी रही त तनिक देखी त कुछ समय पास होत है। रिचार्ज उचार्ज सब है बूढ़ा, तू परेशान ना हुआ, ओका हम बंद करे ही, चले ना, जब हम चाहब तबे चले। चल अच्छा, मोबाइल की बात छोड़ा, दुल्हनिया कैसे ओलरी बैठी रहती, नाहीं का, चल तनिक गोड़ ओड़ दबाई देते, इधर उधर छुछुआत रहत ही। उ देखत खुदे करेर यह का कहे उ? करेर है? और का? भाई इतना ना बुढ़ाई क्या तो गोड़ हाथ मीजे। जा फिर तब करा, हम तब वही कुछ ना कह पाउब, हम तो आराम से ओलरबै, हमका खाना बनान चाहे, वही करा। और कुछ ना, ये सब टहल परा बा, तू पतोहिए कहती बोला था, खेते में कुल करे के परा बाटे, सब चीज करे के परा बाटे, धान निरावे के परा बाटे, तो कुछ समझ में आवता? बस चल देबा चश्मा लगाए घूमे। चश्मवा के चक्कर में मेरे यार तोहरे लगा दी का नहीं क्या? काहे हमारे मोबाइलिया के चक्कर में तू है? मोबाइलिया के है, जे देखा हंसत है। क्यों ना हंसे? बोलाई का बताओ एक तोरे? बोलावा ना। लेकिन लड़बू तो? लड़ा भाई, ये कुछ काम नहीं भब लड़त है, ये कहूँ चुप रहब का? लड़बू तो भाई ही खूने लगे तो हम चला जा। तू सोचा था का बुढ़ऊ खून आई हमका? नहीं, मतलब बतावत है। खुश होबा? नहीं, का सोचत गया तू बेडे पे सोवइया रहू का? ए अम्मा, अम्मा। का है बिटिया? भैया का कहा दिन, भौजी खा दिन कुछ खाए के लई आवा, चाट, चाउमीन, फेरो लवली। अरे तो खाए पी के अकेले बैठी हैं, यहाँ तू बैठी है, बाबू बैठा है, खाए के ना पूछी। ले देख ले। आराम से ओलरी यहाँ है। अब का होई? ऐसा करा। और झाड़ू पोछा सब पड़ा बा घरे मा। बुला के लाओ लौंडवा के तो बताई पहले। तू जा बुला भैया, ऐसे ना तो बुला के का करवा? भैया के ना लाग रहा का अपने घरे दुआरे की? तू पहले बतावा, सब अंदरे अंदरे तबे सोची था कि ये कैसे ही मोटान जात बाटे पतोहिया। आ तुहूँ दुबरान जात है, 2 इंची थमहू रोजे दुबरात है। अरे जब हम आज जावत अकेले न अकेले खा दिया है भैया बाबू का, तू का पूछते ही ना है, बाकी तो मोटइया न लेटी रहा दिन भर। बतावा, एक ही हमार बिटिया वो का नाहीं पूछते न, कैसे खे समझावा करा। तू का समझाइत ना है? ओका बिटिया बुलाए के लाई क्या था? तू समझौते ना, तू नहीं तोरी रहत क्या? समझौते ना तू कुछ। बुलाए के ला। अम्मा कहा तो अम्मा ना बोलाई, तू जा बोलावा। अब लाई लखा हम। करे छुरछुरीवा या। छुरछुरीवा। का बानर दादा है? साले सारी कमाई ले आए, सारे वही खियाई डाला था पतोहिए का। आए गए। खवाई ना। एक ही अहिन तो है। ए, बहिन है। आ, एक ही अहिन। माई है। हम के ही। बाबू है का भा? हमका समझ। अरे, फिर मारा, फिर। जब देखा तब मरबे करबे। जब पहले कमा के लात रहे, तोहन के देत रहे हैं। तो अब काहे ना देबे? अबे दे कि कहा ना दे, आज ना दे, आज भाई मंगा रही। का बेटवा? हाँ बाबू, बताबा। अरे, झुरान चला जाता है। तो का करी? देर में तटक के मारते झुराब ना। तो उ फूले चली जाती है, उ कुछ किया पर अपना देख पे वही का। अरे खा दिन खा दे, तू खा बकरा ना, तू कहाँ झुरा जाता? तू तो घर रहते है, तू कौन काम जाते करे? कहाँ मलवा इतना बच पावत है? जवन दे ही ला ले तो का। देत है इतना खवैया है। अम्मा हो, इनका हम हमेशा देत पैसा। कहो बुढ़ऊ, तो पैसा लिया देत बेटवा? देत है, मगर अब इतना जने खवैया है, पतोहिया ज्यादा ही खात है। पतोहिया ज्यादा खात है, बेटौना लियावत हर चीज, ये तो पैसवा कहाँ धरत है तू? अरे, 10,000 दे रहे हैं, 10,000 में 5,000 हमारे तो वहाँ अय्यासी में चली जात है। अरे, अय्यासी कर है बाबू। दे। अरे। तबई सोची बेटवा कि चश्मा लगाई बुढ़ौना कहाँ ही पगला रहा था, रोज झारे फूके। एक लड़की देखे मारो खाए रहे, हम सुने रहे, मगर बताओ तो यार, बता दे जा। तोरे शर्म नाहीं लागत? अय्यासी करत है, बिटिया इतनी सयान हो के शादी बियाह ना करे बा। देखा सुना। हाँ, बतावा। बिटिया बियाह हमका करे क्या तोहका? चिंता तो हमरे लगा रहा था। चिंता हमरे आए, लेकिन अब का करी? करब जब कहे यही करब। कहे का, करे के परबे करे का कहे है? अरे बेटवा, करबे, अब अहिने चला रिश्ता है ना, अब अहिने कह दिए। हाँ, तू अब अहिने ही है ना। और आई बात बेटवा देखत है, साहब ही आराम से करत ही यही मिली। वह करबे करी। अच्छा, अच्छा, थोड़ा समझ में चश्मा लगाए नहीं, निकल नहीं, गली गली घूमी। हाँ। का बताए, अब तहार मांग पूरी करता ही, अब तू जा घरे, चला देखा का पतोहिया बनाया नहीं है, जा खा पिया, झुराट परी है। चलो ठीक बाटे। चला। जाते कामे। जाते कामे। ठीक है। जा बेटा, आपकी 20,000 हमका ले आया। चला देखी पतोहिया का का किया। चल। बैठी है ही जांगर चोराए, चला वही कूटे। अबू बूढ़ा। हाँ, आवत है। अरे पतोहिया पूछा, देखा कुछ बनाया उनाया है, कलकलात किया जौन। चाउमीन वाला रही है। का बिटिया? हाँ, अरे रे, मोरे पसरी है ना बेचार चाउमीन खाए के। निकल आओ बाहर जल्दी से। चला बहरे। अरे तनी हिसाब से हटका। खाए पी के अंदर घुस गई है। अब बात करा। का बा बाबू? अरे, नहीं बात करा, नहीं जी। मैडम से। का बहिनी, कुछ करे नहीं का? हाँ, सब काम कर दी। सब काम कर ले हो? हाँ, सब हो। खाना ना बनाओ, चाट चाउमीन खाए को लरी हो? खाना बनाई, दाल, चावल, रोटी या बैंगन के चोखा। और कुछ ना बनाओ? नहीं बाबू, और कुछ रहा है। जौन 5000 पाए रहे हो, ज्यादा हमका लागत खाइए बूढ़ा। बस, ऐसा करा, ऐसी फिर कुछ बनवावा अलावा। वो तो चाट चाउमीन खाए, चाटे को छोलरी बा, और दाल भात बनाई धई के तू खा। तू तो ललाट के। कहाँ चाट चाउमीन खाए अम्मा? तू तो इतना रात इतना बतावा, तू कहाँ खाए? सही सही बता। नहीं, नहीं खाए रहो, खिड़किया कहीं सुइया बहावत रहा है। इहे ये झाँकत रहा थी। ये झाँकत रहा था, भैया लेके आए पनियन, देखे नहीं का? देख ले बाबू, कैसे लगावत है, बड़ा बिटिया है। का हमका तो लागत आया, मुँह में लाग है तोरे। अरे बिटिया है, सही बतावत है, कहाँ खाई, बिटिया। कुछ ना खाई। देखत क्या है? आ, देखत का है, तू देख ले, हमारी तो तुझे खावत है, ये नहीं देख ले तू। अरे, देख ले। मुँह ना खोले है ना, मुँह ना ठंटी ना है। लबार क्या है? काहे ढाकई? और रही बात, देख ले, अब देख ले। कचकचा जिन, कहा जौन मन होए, खाए पिए, बोला ओका बनावे। तो चाट चाउमीन लिया दिए है, अब हम बताई। बाबू तो बढ़ाए आए इनका। अरे तू बोल ना बिटिया, का लखत या बोल? का बोला बिटिया, तू बीच में आके टांग अड़ावे लगा है। और का, सही बात हमारी, तरफदारी करत। हाँ, बात कर ले। नहीं, बात तो करबे ही करबे। आगे एक बात। तरफदारी करत। जनतो ना है इनका, इनको ना पाई। तो हम का करी तोहरे सब एक पीछे भैया? समझावा। का हम समझा ना पाओ, तू अपने समझावा उनका। खेते बारी करे को, सब चीज करे बाटे, तू गली गली घूमत है, ना खाए नहीं, टाटी भरा रही है, बस सोवे। देखा, सब बात बताई तो का, हमारे आदमी सारा दिन रहत है, एकदम पाखी सो जात है काम करत करत, ठीक है? हम खेते बारी में काम करे ना, जब हम घरे में रह बने खिया दी बहुत। उहे कहत है, कुल बेटवा हमार करल, तू तो टाटी खाए के पसरी है मोबाइल। हाँ? खाए के इतना नीक नीक बात सुना है, तब हमार तो जात है, खाए, खाए, हमार बेटवा से झिंगुरे टांग सोच जात बाटे, तोरे शरम नहीं लागत। कल को कुल टहल करू। अब देखा अम्मा, जैसे तू अहा, वैसे हम अही, आ जैसे बाबू, वैसे बाबू बेटवा है। अब ये सुनाई बाकी रह गया बात, सुना। तो का खियाए हम, कोने कोने ले आए के मोटान यहाँ, वैसे वो ले खिया, मोटवा होता है, बाद में सार वो रोए। तू पूछा और पूछा और पूछा के सोचे पर नहीं। आज कई गोलारी रही, अभी दुआर न छोड़ी, पूरा देखत कुल बाहर ही बटोरे, घोकरी पड़ी बाटे। पूरा बा, कहत बाटिन सब काम होई गए बा, हमारे का लखत रही है। ऐसा कर बिटिया, तय इनसी बात कर, का काम धंधा करे क्या तू कर, तय बात कर, हम ना कह पाऊँ। हाँ, तू जा, हट, हट जा हमारे आँखी सामने, जा। अरे बात कर जा। तू बहुत ज्यादा तरफदारी कर, हट जा, हट, नहीं तू हमारे आँखी सामने। खड़ा ही पूरा, बोला ना। नहीं, तू हटा पहले। वही, ये ही मारी मारा। हाँ, तो हट जा, मारी मारा ना होए। हट के जा, चला जा, जा। अब तू बतावा, तू बतावा, खाए के ओलरी हउआ, कहाँ काम नहीं करे के? अरे अम्मा, काहे मारत? काम नहीं करे के? मारत यार। हाँ, का काम नहीं करे के? काहे मारत? हाँ, काम नहीं करे के, बतावा। आवे के आराम से ओलरी। खाए के खटिया तोरा खाऊ। चला काम कर, हुआँ ना बैठा आराम से। हम काम करे ना जाबो, तैजरक नाती का हम तलाई करन का जे अपने माई बहन के छोड़ दे, हमका मारे भी ना आवे, ना आवे तब हमका बताई दी नाती गाड़ बड़ी बाहर गाला में ना करे के बस खाली खाए आई। चला जल्दी से, चला। हमका कह दे यार। डंडवा लियो, डंडवा लियो, डंडवा ना दिखाता। अभी ही परी रहू, चाट चाउमीन चाटत ही परी रहू। आज 2 दिन खाना ना बन, कहाँ मोटाई जाए छल। तू ही पात्र ही हऊ। चलो। का हो गए हम चाट चाउमीन? हाँ, हमें गाँव के रोवा था। हमारे मेहरारू पुकार दे का दिया। गाँव भर के रोवा क्या? तू जो ना हमका लाके ई घर में बैठा दिया, तोहार अम्मा ताए भाई मिलके दोनों जने यही डंडा से हमका मारे हैं, बतावा। पूरा काहे मारे हैं? हाँ, का आओ बू, आवा। जौन एक पत्ता चटो लाग दे दे, वही भी ना ताए भाई ना काक लगा दे, तोहार अम्मा ताए भाई। चला अम्मा के लगे बताई, चला। बढ़िया करू अम्मा, मारू। बहुत ज्यादा बढ़ रही है बिटिया वो। बहुत ज्यादा बढ़ गई यहाँ। ज्यादा बढ़ गई बाटे। खाए खाए ओकर कुछ सुझात नहीं, केवल खाए ले से आराम से ओलरी रहे मोबाइल। ओके कौनो फिकिर नहीं ना का करे के बा, का धरे के बा। अब बेटवा हमार लिया लिया देहे जात बा, उ खाए पिए अपन अरे अंदर। भैया ऐसे यहाँ तो का करे हो ना? कस, कस हो, कैसे बड़ा चरचरात क्या? अबे ना बताए तो जल्दी। का चरचरात है, बैठी है। हमहू आज सवेरे से खाना पानी नहीं पाए है, ऐसे नहीं, बैठी। देखी। ला देख लिया। अरे सही, एकदम झुरान झुरान लागत है। हमका लागत दलिया देहत ना का चाटे के। तू पाया नहीं। अरे हम तो अगर है छुछुआए। तू छुछुआते तोहार जिंदगी जाए। का भाई? छुछुआ। कुछ माहौल गरम है का? हम नहीं जाने। हैं? घरे तो रहता नहीं, तू जनता नहीं कुछ। हैं? तै बता बिट्टी। का बताई, तार पतोहिया खाए के आराम से लेटे रहे, चाट टिक्की चाउमीन। हमका लागत पतोहिया के रहे ना अब का। अब तू जाना। बेटौना लिया देता चाट चाउमीन, तू लिया देता पतोहिया, ठीक है। बेटौना दाल चावल तो खवात नहीं ओसे। बेटौना बुलाई क्या है? बुलाउता ना। ए बेटवा, अबे, ए छुछुरीवा। ए चोकड़ा। हाँ। ए चोकड़ा, तोका काहे दी चोकड़ा करा ना? कहाँ रहे बेटवा? आवाजिया दब जाए कहाँ है? कहाँ नहीं? हाँ। मलवा पाए। मलवा लो जाए भाड़ में यार। तोका मलवा लगा है, हमरे मेहरारू मार क्या है बैठी है। अरे, का कहा था? बंद कर दे रही नहीं। कहो बूढ़ा। नहीं बुढ़ऊ, तार जैसे तू कल है, तार पतोहिया कल है। अब एन तो मारी, का बिट्टी तोहरे ना शर्म लाग अपने भौजी मारत रहो? कहू ना मारे, सब झूठ बोलत यहाँ है ना। कहा झूठ किया बोले है? बाबू, हमका बहुत मार। अरे बूढ़ा, का करती है तू? कुछ नहीं करे है बुढ़ऊ, कल ही आई है बहू। नहीं बाबू, पटक पटक के मारे, इतना मोट डंडा लगे अपने घरे मारे नहीं। हाँ, खाली अम्मा इतना बोली, चाट चाउमीन खा के लेटी रहे, अम्मा खाना ना आई दी ना। कुछ नहीं के लिए पूछा है बस। एक टिकिया चाट का लगता है, बेटवा दे दे, सबका हम खा लेनी, तो बिटिया मारे से एकदम नखरन काई दे से, जहर फैला दे बा उतने में। बेटवा, तय बताओ, हम अब का बताई, हमरे कुछ समझ ना आता तोरे माई के बारे में। का करी यार हम, बतावा हम का करी? तू रहा तो तू घर देख ना सकता, हम दिन भर तक तुम्हारी हुआ है, घरों देखी। ऐसे कर बेटवा, हुआ। हाँ, हाँ, बोला। कुछ मलवा पाए हो, हमका दे दे, हम निकल ले, अय्याशी करे, बाकी इन्हन को तो का अय्याशी ना, कटहर देबे, एको रुपये ना देबे तो का। अब बिट्टी के बियाह देख के अच्छी लड़कियों का बियाह करेगा। सही काम करता बेटवा, लेकिन भाई कुछ पैसों देते, हम चला जाए। अब भाई पैसे वैसे ना, तू जा यहाँ से। बिट्टी पूछ ले, मारे ना है बुढ़ऊ। सब झूठ आटा, मारी मारी ना है। और रही बात तोरे मलवा कसम, हम अरे तोरे पतो। ए बुढ़ाया, का बात मलवा अलवा कहत क्या? ही हमार बिटिया, ही हमार पतोह, ही हमार बेटवा। मलवा अलवा इहिस कहत है, जौन चश्मा लगाई, जौन देखावे जात है, अपने जौन आइटमवा देखावे जात है। अरे बेटवा। का बा, अरे मोड़ी का बेटवा, बेटवा चल रहा था, जब करे करम भोगा ना। ए बुढ़ाया। बतावा। अगर अब की जबान निकालू तो जबान काट ले। देख ला, तोहर तू ज्यादा बोले ला रहा बुढ़ा ना, नहीं। सब गई है, बुढ़ा हमरे बिटिया का के हमका कुछ कहा हुआ जी। चक्कर है। अब उनका बेटवा मत दूरी भगा भी न लाग रहा थी। अरे, अरे, ए! का है बतावा? अरे। का बा? बतावा। का है बतावा? चल ला, चल। का बाटे जब मारे और का बा? हम मारे उनसे पूछा सही से बिट्टी। मारे ना है? हाँ, मारे ना, नहीं मारे नहीं। मारे ना है। हाँ। खाली पूछी नहीं, चाट चाउमीन खाए के झूठ बोलत है, नमक खाना ना झूठ बोलत है। तो का गरम दिखा जब गोड़वा ना सब उल्टा बा, मोट मोट डंडा से मारे यहाँ। अब आज से मारे हुई, मारे हुई, हमन के सुना बेटवा, तो का विश्वास बने? हाँ। का बा? बेटवा हमका खाना नहीं दे, सवेरे से कुछ खाना नहीं दे, हमार शरीर तो सुखा जा। रोवा जी, चुप रहा, चुप रहा, मत। हम जान गए, नहीं गलती हो, नहीं गलती हो, खाना ना दे है ना, खाना तू ना खाया है। नहीं, देवे ना आवे तो के खाए? सब जानते हैं, के शर्म लागल चाहे, लौड़िया ही करिए हमेशा। कब मैं आती ना, हम कहे, इनसे पूछा। ए बेटवा। का कराए? घर देखे के चाहे तो कम दिन में टक मरी हुआ है, घरों देखी था है। बेटवा, इस तरह ना कहीं तो है, बड़वार बहन खड़ी है। तो खड़ी है, का करी ओका, का करी बेचारी के? ई बुढ़िया वैसे है नहीं, ई कहता हम गिराए के मार दी, आत्मा संतुष्ट हो जात। बस, बस, मारे, मारे रहे। घरे कुछ काम न करबे। देख लिया बेटा, इनका मारे के ला, मार ला, तमन्ना पूरी कर ला, मार सब ला। जा तोहरे चला, मार। मार। रुक जा बूढ़ा, अब की मार दे, तो अब की जौन है पूरा गर्लफ्रेंड को मेरे पूरी रजिस्ट्रिये खोल देबू। चला, अच्छा, इधर रखा। हाँ बेटा। अब एक का जान ला, देख क्या है लड़किया, चल के देख के आओ, शादी करे का है, ठीक है? बेटवा, जगुआ खाली है। तो उसे ऐसी ना, मतलब, शादी करे काम कराता है ना? हाँ, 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 बेटवा। हाँ, उनका शादी बियाह कर दे, अपने घरे चली हाँ, जाती, तो झगड़ा की टाइम खत्म हो जाए। झगड़ा खत्म हो जाए। हाँ, हाँ, अपने घरे चली जाओ, इनका चाट चाउमीन ला खियाया खूब। ले, इनका तुरंत करा बेटवा। हमार बिटिया पनिया न पूछे, जौन एक रोटी देत है, दर्रा उर्रा उहो न पूछी। अबकी बेर्रा क ना खाओ कि तोका बजड़ी की रोटी मंगाउब खवाउब। और जौन खाए के ज्यादा कमवा बता, मेहरारू ना बनत, हमहिन बनाई दी, अभी खाया खूब बैठ के। ठीक है बेटवा। बढ़िया भी, फिर खुद ना बनाया। बनाओ तू खाना। हम बनाओ। बाबा बनाई है, ठीक नहीं, है? चाट चाउमीन लिया के दे, समोसा, हम तो वही खाए के तू पड़ी रही है। बेगर ना खाओ तो तू। अरे बेटवा। हाँ। हम ऐसी रहो तो भैया, इनका भेज देता का महीना के नहीं है रे। छोरा तू भेजे यार, बाहर मर्जी, हम ना भेज पाऊंगा। हमार बेटवा तू एक ही करत, पतोहू सब लिया के खवाई देत है, हमका कुछ नहीं देत है। तोका का दी, बुढ़ाई ना चाटे के लिए वाला जीभिन तो लटकत रहा था हमेशा जब देखा था। यार, हम लटकत रहा था। ऐसा करा बूढ़ा, तू चली जा एक आध महीना के नैहरे अपने। हम तोसी बहुत उबियाई गए। हाँ, अम्मा चली जा मामा खेत में। तो तब देखिए कैसे ना बनाई देंगे। चलो ठीक बा, बेटी लिया जाओ। हमारे रहे से दुख बना, हम चली जाते सब जने टांग पसार कर रहा, तू सब खुश रहू, तू खुश रहू। ठीक है, बेटी लिया गया। जा, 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 तुरंत जा। हाँ, जाओ, मैं इनका तो दिन रात काम करे भी ना। अरे, ले, ले, 20 रुपया ले ले, 20 रुपया बिदाई ले ले। जा, जा, जा। चला, लड़कवा देखे चले का, चला। सुना, सुना, हाँ। हमका तोका चल के उ लड़किया देख के आवे हाँ, चला।